हे दीदी, जीजा उजा अब तोका मोहाए लागे? हाँ रे बाऊ, सब मोहाए लाग। जब से ब्यूटी पार्लर खोल के पैसा वैसा कमानी रहे नी, तब से सभे माने मोहाए लागे। अम्मा बप्पा कहाँ गए रे दीदी? जब जानत रहे कि आज हम आइत है तो आज कौनो जरूरी है कुछ जाता? अरे बाबू, खेते गए हैं रे, खेत निरावे के सीजन है। हे बाबू हे, अरे हो देखो आवत ही रे बड़की भौजी, अगर पूछिए उछिए कि केतना कमात हो बम्बई मा, तो बताई दिहे कि 40,000 रुपया महीना। जानत नाई है भैया, इनके लोग भाजी पार दिहे तो तोर बढ़िया बियाह नाई आई। बस कम से कम ई तो हल्ला रही कि 40,000 रुपया महीना कमात है जुगुर छल्ला का भाईवा, तो बढ़िया बढ़िया बर देखुआई है जाने। पढ़े लिखे ढेर हइये ना है, बढ़िया बर देखुआई है। अरे तो का करबे, ना तोर मन लागत रहा पढ़े में ना हमार। हे, दुम्मन आई गई। भौजी प्रणाम। खुश रहा भैया दुम्मन। अरे हम तो जानी कि बम्बई उम्बई में रहे लागे, अब कम दुमबो, अबहियो दुमत हौ। हे भौजी बाऊ, नाव ना बेकार करो, तोहरा ही लोग छोटइये पे का दुमना दुमना कहे लाग रही हूँ। हाँ देखो दीदी सही कहा थी, तोहरा ही लोग छोटइये पे पहिले दुम्मन नाव धराए रही हूँ। हाँ, दुमन हवा, दुमन हवा कह के नाव बेकार कइ दिही। अरे बहिनी, तू नाई जानत छी, तोहरे जय भाई रहे त मरी मरी जात रहे, त तोहरे अम्मा हमरे लोग से पूछी, कौनो ऐसन नाव बताओ कि जौने जिए जागें, त हमरे लोग जानबूझ के दुमना धराए दिहे रहन। बहुत दुमई, हरदम हीला करे एकर हथवा गोड़वा डगर डगर, यही नाते एकर नाव दुमना पड़ गए रहा। ये हम तो जानी था बहिन जेठू होत रही हमरे तय मरी मरी जात रही। अरे बहिनियो भाई वो दोनों मरी मरी जात रहे हो बहिनी, बिटिये भय रही तीन चार ठो तोहरे अम्मा के, तो बिटिये कुल मरी मरी गई, तो तहार नाव जुगुर छल्ला धराए गए तब तू जीव जागियो, और जब भाईवे तोहरे भय तो भाईवे कुल मरी मरी जाए, तोहरे बाद में तोहरे भाई भय है कई ठौरा, तो जब कुल मरी मरी जाए तब फिर जब एकर नौवा दुमना धराए गए तब मने साम तूल दोनों जने जियत हो दादा। अबही रहबो भैया दुम्मन? नाही भौजी, रक्षाबंधन बाद चला जाब। केतना पावत होबो भैया रुपयवा पैसा पगरवा? इहे जवन 10 ये भौजी 40,000। हाँ, 10-40 हजार। ये 10-15 हजार कहे जात रहे हो। नहीं, 10-40 हजार। 10-40 हजार, 40 हजार अलगे, 10 हजार अलगे, तब तो 50 पावत हो भैया। नहीं, 10-40 हजार। अरे वह 10-40 हजार, 40 हजार। दादा दोनों जने ऐसा हैं। अच्छा छोड़ो ई कुलेमेंट पेमेंट का बात भौजी, बताओ मने भैया अच्छे हैं? हाँ हाँ दुम्मन भैया, भैया तोहरे अच्छे हैं। सुखे भैया के तो ब्याह गौन होई गया, अब चलब उनके मेहरारू से मिले एक रोज। सबसे मिल मिलाई लिहो भैया दुम्मन। वैसो ब्याह गौन कई डार रहो, बड़ा तोहरे अम्मा के दिक्कत हुआ था दुम्मन। बड़ा सांसत सहत ही बेचारो, बड़ा काम परी जात है। अरे भौजी, अबहीं अम्मा हमरे आरामे में ही, जब पतोह लई अइहैं ना, तब और नरक होई, पतोहिया पटीदारी करी। अरे नाही, सब एक मेर थोरो ना होत, केन उनके नसीबिया में नीक हो तो नीक पाई जाए। जवन हमरे अम्मा घूमत टहरत ही ना भौजी, उहो उनका कम होई जाई। पतोहिया कह दी जात ही सबसे हमार चुंगली बतुआए। ए भौजी लोग रुक जाओ, हमार फोन आवत है। जान परत है पंपे से हवा भरत है साइकिल में। हेलो, हेलो, हाँ सर, बस बस सर, रक्षाबंधन के बाद निकल लेंगे यहाँ से। हाँ, अरे बहुत दिन हो गया था, अपनी बड़ी बहन वहन से, दीदी उदी से नहीं मिले थे। हाँ हाँ, अम्मा भी हमारी बहुत रो रही थी। हाँ सर, रक्षाबंधन बाद आ जाएंगे सर। बिल्कुल बिल्कुल सर, रखिए रखिए। के रहा भैया, जहाँ नौकरिया चकरिया करल वहीं के केहू सर रहे का? हाँ भौजी, बॉस का फोन रहा, सर लोग रहे। ये तो कुछ ढेर है, दो मई लाग। अरे दादा, मच्छर काटत है। यही कुल घसिया वसिया के नाते मच्छर वे हुई है ना भैया। है तो, हाँ तो है। काहे एक हथवा नीचवा करे हो बाबू? अरे भौजी, मच्छर सार लीली डारत है, खजुआइत है। अरे ढेर ना खजुआयो, नहीं तो पाका वाका निकल आई। अच्छा भैया चलित है, आयो तनिक हमरे घर के वर घूम टहर जायो। अरे भौजी, बैठबो नाई किहियो, जात हियो। ये नाही बहिनी, कपड़ा लत्ता कुल परा बा, देखत ही दिन बैठा वाला बा। आई कुल हटाई ली। हाँ, नाई तो रात बिरात आन्ही पानी आवे तो उहो भीज जा, उड़ जाए। अरे तो ऐसे कुल परा है, हर अम्मा का साड़ी झुरात है, हर निमकी कपड़ा झुरात है, पप्पा का कपड़ा झुरात है, अब हमहू कुल हटाई। लागत है पनिया आई। या बहिनी जाई हटाई ली कुल हो। या भौजी जा तो जौन हमार दुम्मनवा लइका आए बा तोहरे घरे मार मिठाई बाद में भेजवा दे भौजी, अभी खोले ना है गठरी सठरी, अब अम्मा आई है तो हिस्सा हैसियत लगाई है सबका वहीं। ए ठीक है, कौनो बात नहीं है, जब वह मौका मिली भेजवा दे, ओकर कौन बात है। हाँ तो है। चली दादा टार टूरी ले आई। हे बौरहवा हे, तनी भर हमरे वर मुँह करता। हाँ दीदी बोल का हो? करे बौरहवा, जब तोका सिखाए रहन कि पूछिए केतना पेमेंट पावत हो, केतना सैलरी है, केतना तनख्वाह है, केतना पगार पावत हो, तब ते चुपाई मार के कह दिए कि 40,000, तब का उनके मुँह पर 10-15 करे लाग रहे। अरे दीदी, मुँह से निकल गए रहा। अच्छा तो अब होश राखे, अगर कोई पूछी केतना पावत हो तो कह दियो 40,000, ओकरे बाद कह दियो कि साल में 5,000 हरदम बढ़ावत है बॉस। ठीक है, ठीक है दीदी, जैसे तो सिखैबो वैसे कहब। हाँ, सुन एक बात और, जो तो केहू कही तोरे बियाह हुआ के मजाली की ते दुमत बाटे, तोसे केकर बियाह होई? यह गाँव का मनई बहुत हरामी बाटा, तोका जरूर ऐसे बिरइहैं, चिढ़इहैं। तो कह दिहे ना बाऊ कि हम जहाँ कमवा करत हई, वहाँ हमरे सेठ अपने बिटिया से बियाह करे कहत रहे हमार। कह दिहे कि सेठवा का बिटिया हम चाहत ही। देखे तोर भौकाल होइ जाई, एक से एक बार देखो, इहे सोचिहैं कहाँ सेठ के बिटिया के बियाह होत है, इनसे तो लाओ हम ही कर डारी। नाहीं तो बौरहउ सन कहू जानत हो, तहार बियाहवे नाहीं होई, इतना दूमत हो, और जरूरत से ज्यादा दूमत है ता। का करी दीदी, अपने बस मा है? जी जागी गयन है, का कम है, मरि जाई तो। अरे बापा, ई कुल ना कहू रे, हमरे एक भाई त बाटे, हम केकर रक्षाबंधन अंधन बान्हब, मार डारब तुहे जो तो अभी कुल तोहरे जबानी पा मरे वरे के नाव। तो? हाँ, तो है। दीदी, अब जौन सिखावक बा, बादिम सिखाई जाई अम्मा बप्पा लगा खेतवा, अब हम चक्के में देख के चौंकी जइहैं। निमकियो का ना बताए दीदी कि तोर मामा आया है, उहो चक्के में देखी तो चौंकी जाई। अच्छा ठीक है, ठीक है लाला जा, हमरे बतिया के ख्याल रखे, गाँव का मनई मजा लियो बड़ा आ गया है। है तो? हाँ तो है।